निमिया कई पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया कई पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। देखत यह बहिनी, कुआर चलत बा, मुला घामे मा एक्को परसेंट कमी नाई भई बा। जवन चिर्री घाम निखरा बा बहिनी कि का बताई, जैसे जेठ बैसाख चलत हुए। हर साल बहिनी बइहा आई जाती रही, सब धान पिसान बूड़ि जात रहा, बहि जात रहा, एक्को हाथे नाई लागत रहा। वही के मारा अबकी हमरे बूढ़ा मंसूरी बोवाई दिहिन। आगि लागे फूंका परे जाए बहिनी, अबकी पनिये नाई बरसत बा। हो देखा, हमरे माई वाई के वारी बरसा रहा, हमरे मौसी के वारी बरसा रहा, हमरे बनावे वाली दीदी खिया बरसा रहा। मुला बहिनी, हमरे खिया जब कहा दहिजर का पूत बरसा हुए, यह जान लिया बहिनी, तीसरे दिन धान सींचे के परत बा, तीसरे दिन। जे तो बहिनी सरजू बवनवा बोई देहे बा, ओके तो जान लिया तैयार होइगा। मुला बहिनी, जे मंसूरी बैठाई देहे बा, ओकरे तो नाकी में दम होइगा बा। आज सींच के आवा बहिनी, बिहान फिर झुराई जात है। और दहिजरा पूते बिजुली और नाई देते सुख से। लुप आए, लुप जाए। इहे बा बहिनी, जब से नवरतमवा लाग बा, तब से एक्को दिन बिजुली कटी नाई ना। हाँ, बराबर बिजुली दियत बा सरकार। का जानी का सोच के दियत है बिजुलिया बहिनी, मुला कम से कम आवत तो बाय। एक तो बहिनी इतना जोर गर्मी होत बा, वही में हमरे बूढ़ा मिर्चवा खूने ताई दई देहे हैं। राम धे बहिनी कहत है, बदरा घुमड़ घुमड़ आवत है, त जियरा एकदम खुश होइ जात है। मुला दहिजरा के पूत वैसे ललचुआई के चला जात है, बरसबई नाई करत। भगवानो का लीला देखा बहिनी। जहाँ बरसावे तहाँ बरसौते नाय है, और जहाँ नाय बरसावे तहाँ बरसावत है। कलिया हमार दीदी फोन किहे रहिन बम्बई से, कहत रहिन हुआँ गमगमाए के पानी बरसत बा। अब देखा ई है अंधियरी, भगवान वैसे है। दखिनहा, ए दखिनहा। अरे मोरी मैया, ई बड़की जिज्जी कहाँ से आई गई? अरे दखिनहा बहिनी, भले हयू? हाँ जिज्जी, हम तो भले न हई। मुला आज कैसे हमरे घरा ऊपर आए परिउ? अरे दखिनाही, अब हम काव तही से बताई, हम बहुत मुसीबत में पड़ गए हई। काहे जिज्जी, का होइगा? कौने मुसीबत में पड़ गए हई? ए दखिनहा बहिनी, हमरे बनवारी चला गए हैं कामे पर। अब आज घरा हमरे बुआ फुफ्फा आइगा है। और हमरे घर में तो कुछ हइये नाई ना कि उनके सबका बनाए खवाए दी। हो दखिनहा बहिनी, तोहार बूढ़ा नाई देखाती हैं, कहूँ गए हैं का? काहे जिज्जी, बूढ़ा से कवन काम बा? अरे बहिनी, तोहार बूढ़ा होतिन त वनही से कुछ मांग लीत। हे जिज्जी, हमरे बूढ़ा त गई हैं खेते, अब अइहें बड़ी देर में, त हमहिन से जवन कहे खोए कहा जिज्जी, हमहिन कुछ दई दी। ए दखिनहा बहिनी, हमका एक कटोरी दाल दई देतू अरहरी के, दई देतू बहिनी त बड़ा नीक रहा। हमरे बनवारी लइहें त लाइके लौटाए दियब बहिनी तोहार। लेकिन बहिनी, हम ई डरात हई कि तोहरे बूढ़ा हई ना, अगर दई देबू दलिया त तोहरे बूढ़ा बिगड़ई ना। अरे जिज्जी, जब बूढ़ा जाने पइहें तब्बे त बिगड़िहें। बूढ़ा से हम बतउबे न करब। अच्छा जिज्जी, हम भितरिया से दलिया ले आवत हई और तू जल्दी से लइके चली जा, तोने बूढ़ा देखई ना पावे। त ठीक बा बहिनी, जा फिर लइके आवा हाली से। ये रिश्तेदारवा के बहिनी आदत बहुत खराब बा, जब्बे पइहें तब्बे धमकी परिहें। अरे दखिनहा बहिनी, काव करे लागी, तनी जल्दी आवा। अरे बहिनी, हम तो इहे डरात हई कि कहूँ बुढ़िया ना आई जाए। तब तो बुढ़िया इहे कहे कि हमहू से मांगी मांगी लई जात हिन और हमरे पतोहियो से मांगत हिन। अरे ए दखिनाही, तनी जल्दी लइके आओ दलिया। बस जिज्जी, बस आवत हई लइके। लिया जिज्जी दलिया और लइके चली जा हाली से। का रे दखिनाही, कटोरवा सहित दलिया लेहे जाई कि अपने अचरवा में धइली? अरे जिज्जी, लिया कटोरवा सहित लइके जा, का करे अचरवा में धरबू? यही मेर के कटोरिया हमरे घरे बहुत ही ब्याय। अच्छा ई बतावा दखिनहा बहिनी, बूढ़ा के गोड़ वोड़ मींजत हू कि नाय? हे जिज्जी, जानियो, अपने बूढ़ा के हाथ गोड़ हम रोज मींजी थी। मुला जिज्जी, बूढ़ा हमार हमार किंचो गिनती नाय करतीन। अरे बहिनी, ई तो बूढ़ा का काम हुए। यक्के जनी के नाय, सबके बूढ़न का इहे हाल ब्याय। पतोह केतनो सेवा करहिए बुढ़ियन के, मुला बुढ़िये बुरइये बतलाती रहत ही हरदम। अच्छा दखिनहा बहिनी, अब हम चलत हई। माई डोली चढ़ी चलाली सेवक घरा। का, तो यही दुनिया बनाई डावत है। तो काव करी अम्मा, दाली वाली कुछ हइये नाई रही, तो हम कहेन लावा इहे नेनुआ बनाई डाई। का रे दखिनाही, अबहीं दुई दिन पहिले वतनी ढेर कुल्ले दाली लइके आए रहन है, एतना जल्दी खतम होइ गए? अरे बूढ़ा, काव खाती रही दुई दिन से? तब तो कही कि अम्मा दलिया तिनची पातरी बनाई, तो कहा नाही, गाढ़े गाढ़ बनायु। जब गाढ़े गाढ़ी दाली खाबू बूढ़ा तो खतम न होए? ई बताओ दखिनाही, गाढ़ी गाढ़ी दलिया हम खाई थी, वसे मतलब नाई ना। मुला तीने चार जने हई घरा मा, वतनी कुल्ले दाली कैसे दुइये दिन मा चुकी गए? तू काव कहा चाहती है बूढ़ा? का हम दलिया लइ जाए के बेच ली थी कि अपने नैहरे पहुँचाई दी थी? खाए ताई त नीक नीक चाही। जब दलिया चुकी जात है त तू हमसे हिसाब लिया थू कि दलिया का होई गए। केतना बहाना करबी रे दखिनाही, केतना बहाना करबी? तोहार कुल बहनवा हम जानत हई। कवन बहाना करत हई बूढ़ा, कवन बहाना करत हई? इहे त नाई ना कि हमार भयवा आए रहा, हम कुल दलिया नैहरवा पहुँचाई दिहन। ना कहतू इनके भयवा आए रहा, वही के दई देहे होइहैं। अरे तू सिरजे वाली पतोह नाय, घर फुकनी पतोह मिली है हमका, घर फुकनी। अब तो हमका उहे करे के परे जवन हम चाहत ही नाय रहन। अब हम दलिया वलिया लइके आउब त तुहका उहे वतना दियब जेतना बनावे के रहे, बाकी सब अपने हाथे में धरब। हे बूढ़ा, जब दलिया चौरा नापि नापि दिए के बाय, तो खबवा अपने बना लिया किहो। का करे हम बनाउब? जब खनवा हमहिन बनाई दियब, त का करे ताई तुहका लइके आए है भतार काटो के बिटिया? तोहार सकल देखक ताई तुहका लइके आए है कि बैठ के तोहार मुँह देखी? देखु दखिनाही, हम तहका नीके ताई समझावत हई, लेकिन तोहरे मिर्ची लागत बिया। आज तो हम कुछ नाय बोलत हई, मुला आइंदा ऐसे गलती नाय हुए के चाही। और खाना पीना तिनची हिसाब किताब से बनावा करा। तनी वतनी दाल तू दुइये दिन में बने बने खच्चू कइ देबू, त कैसे खर्चा चले? देखत यह दिन का दिन महंगाई बढ़तीन जाती ब्याय। तू तो मरबू, हमार घरे एकदम से बिलुआई देबू। ए बूढ़ा, टेंशन ना लिया। अब एक चिम्मच दाल छोड़ दियब भदेली में, एक बाल्टी पानी भर दियब, उहे खायू, तोहार कुल रुपयवे बच जाए। जा भतार काटी, तहिका तो समझाउब बेकार बा, तै अपने मनहिन का करबी। जा, जवन तोरे समझ में आवे तवन तै कर। अब तहिका हम कुछ न कहब। फूक दे, घर दुआर बरी जाए, लुटाई दे। हाँ? हमसे सहियो न जाई बोली दुइनो जून बलमुआ, लई चलत्या रंगून बलमुआ नाय। हमसे सहियो न जाई बोली दुइनो जून बलमुआ, लई चलत्या रंगून बलमुआ नाय। तोहरे अम्मा जी कई बोली, हमरे लागई करेजे गोली। तोहरे अम्मा जी कई बोली, हमरे लागई करेजे गोली। हमका रगरई जैसे, हमका रगरई रोजई जैसे सुरती चून बलमुआ, लई चलत्या रंगून बलमुआ नाय। हाँ? हमका रगरई रोजई जैसे सुरती चून बलमुआ, लई चलत्या रंगून बलमुआ नाय। हमसे सहियो न जाई बोली दुइनो जून बलमुआ, लई चलत्या रंगून बलमुआ नाय। अरे केउ बा हो? आहि रे मोरी मैया, आज ये फिर आई गई। लागत बा बहिनी कुछ ना कुछ मंगाई नहीं आए हैं। अब तो बहिनी हम इनका कुछ न दियब। नहीं जाती बहिनी, काली बुढ़िया हमें बाल भाई गरियाइसि, बाल भाई। एको करम हमार बाकी नाई लगाइसि। हमका तो जवन तौलिसि तौलबई किहिसि, हमरे मायू दादा का नाई छोड़िसि बुढ़िया। हाँ? हम अंदाजे है, जब बूढ़ा घर मा नाई रहतिन, तब ये आवत हिन। आज तो हम इनका कुछ न दियब। चली इनका दई दी, ओकरे बाद हुए हमरे घर मा महाभारत। कैसा हो दखिनहा बहिनी, हमका देखते काहे के मुँहा घुमाए लिहू? ए नाही जीजी, ऐसन कौनो बात ही नाई ना। दखिनाही बूढ़ा कहाँ गई? देखाती नाई है। अरे जीजी, अम्मा गई है बजारे, कुछ साग सब्जी लावे। एकरे माने बुढ़िया का आवे में अबहीं बहुत देर बा। त हे दखिनहा बहिनी, हमका चार ठू आलू दे दे तू। देखियो बहिनी, हम कहती रहन है। तो बहिनी, हम जानती रहन, ये मटका जब आवत हिन, त कुछ ना कुछ मंगाई नहीं आवत हिन। और हमार बतिया एकदम सही निखरी। और जानियो बहिनी, जब बुढ़िया हमार नाई रहत, तब ये मांगे आवत हिन। मोला इनका हम जान गयन, अब हम इनका कुछ न दियब। ए जीजी, अलुइया त नाई ना घरा, चारिन आलू रही जीजी, वका आज हम बनाए लिहन। अरे दखिनाही, ये सफाई का कि घर मा चार ठू आलू नाई ना? ए जीजी, अलुइया त रहबई किहिस, मोला जवन रही तवन हम बनाई डायन। अब बिहान ताई अब्बे बूढ़ा लाई नहीं आई है। और जानी जीजी, थोड़ी देर पहिले आए होतू, तो वही मा से दुई आलू तुहू के दई देहे होइती। ला का करी, हम तो बनाई डरायन। चला छोड़ा हटावा दखिनहा बहिनी, नाई ना अलुइया नाही सही। तो एक काम कर तू बहिनी, दुइ चार ठू हरियर मिर्चा और दुइ ठू टमटरवै दइ दे तू, चटनिया पीस के खाई लियब। अरे जिज्जी, मिर्चवा नाई ना हमरे घरा, बूढ़ा गए हैं, अब्बे बजरिया से लइके आई हैं। और टमटरवा तो बा जिज्जी, मुला हमार बूढ़ा गिन गिन के धरे हैं। अगर तुहका दइ दियब एक्को टमाटर, तो हमार बुढ़िया जान जाए। हमार बुढ़िया जान जाए, तब तो जनबे करत हू का होए। अरे दखिनाही, दइ नाई देती एक टमाटर, जब बूढ़ा पूछिहैं, तो कह दीस कि टमटरवा बिलरिया खाई लिहिस। अरे मोरी मैया, ई का कहती है जिज्जी? कहिया से बिलारी टमाटर खाए लागिन? यस कहब जिज्जी, तब तो बुढ़िया तुरंते जान जाए कि हम झूठ बोलत हई, टमटरवा केहू के दइ देहे हई। अरे दखिनहा बहिनी, तब यस कहि दिहु कि एक टमाटर देखन बिलरिया घिर्राए के लइ जाती रही। अरे जा हो दखिनहा बहिनी, लइ आवा एक ठो टमटरवा, बहुत आशा लइके आए हई तोहरे लगा जानिउ। निराश ना करा हमका। हे जिज्जी, तिनची हमरो बतिया समझा करा, ना दइ पाउब टमटरवा तुहका। तब फिर दखिनहा बहिनी, चार ठो सोयाबीनिये धरे हुआ, दइ दिया। अरे मोरी बहिनी, ये तो एकदम पाछन पड़ गई। मुला हमहू इनसे कमी नाई है। ए हे जिज्जी, कैसे तुहका सोयाबीन दइ दी? सोयाबीन तो हमरे घरा केहू खाबे नाई करत। अच्छा चला हटावा दखिनहा बहिनी, जब कुछ नाई न तोहरे घरा, तो एक पैकेट नमकवै दइ दिया। अच्छा, अब ई ना कहियो कि हमरे घरा नमकवौ नाई ना। काहे से हम देखेन है, कलिहे तोहार बूढ़ा दुइ पैकेट नमक लइके आए रही बनियौखिया से। नमक लेबू जिज्जी? आ का करी बहिनी, जब तोहरे घर में कुछ हइये नाई बा, तो नमकवै दइ दिया, वही नमकवै से काम चलाइ लियब। अच्छा दखिनहा बहिनी, दियती हुआ तो तिनची जल्दी लाए के दिया, नाई कहूँ तोहरे बूढ़ा ना आइ जाए। अब आइ जइहैं बहिनी, तब बवाले मचइहैं। चला ठीक बा जिज्जी, जब एतना तू कहती नहीं है तो हम नमकवा दइ दियत हई। मुला जिज्जी, केहू से बताई बताई ना, नाई तो हम कहियो तुमका कुछ दियब ना। दखिनहा बहिनी, हम ओहमे के मेहरारू नाई हई कि यहर का बात वहर करी। तू हमारी एतनी मदद करत हऊ और ऊपर से जाके हम तोहरे बूढ़ा से बताई दियब। तब ठीक बा जिज्जी, तू यहीं खड़ी रहा, हम नोनवा लइके आवत हई। देखियो बहिनी, कैसे दखिनाही झूठ पे झूठ बोलिस कि हमरे घरे कुछ हइये नाई ना। मुला हम इनसे कमी नाई हई, वैसे नाई हमका सब बड़की जिज्जी कहते। जहाँ जाई थी बहिनी, बिना कुछ लेहे लौटी थी नाई। लिया जिज्जी, लिया नमकवा। हे जिज्जी, अचरवा के तरफ तिनची लुकवा के लइके जायो। हाँ, अगल बगल केहू देखै ना पावे। ना केहू चिंगुली लगाए दे, तो अब्बे पहुँचते बूढ़ा हमार भद्दरा उतरिहैं। दखिनहा बहिनी, भागी हम हियाँ से, नाई कहूँ तोहार बुढ़िया आए न जाए। का रे दखिनाही, ई मोटकी काव करे आए बा? अब काव एका तै देहे है, काव लइके जाती बा? अरे मोरी बहिनी, जौने का डरी रहा उहै भा, भतार काटी बुढ़िया कहाँ से आइ गए?